बाबू। कसो? हाँ। आइ गया? हाँ। कब होइ गया? हाँ, होइ गया है, अलुइया सींच दीन। हाँ। गेहुँओ लेकिन देखे सींचे लाय होइ गया है। हाँ यार, भियान 22 दिन होइ गए उहो को बोए। तो एक काम करा ना, उनसे कहि दे पनिया को, उनका कब खाली रहे, नहीं तो बहिन सिंचाई बहुत, सबको गेहूँ हुआ है, 22 दिन को होइ जाता है बोए, यहाँ सब सींचे क्या, तो उनसे पूछ लिया, तो जब जौन अटे कहाँ है पनिया लगा लिया यार, भियान उआन उन गा रहे रहन ना मशीनी अब। हाँ। हाँ, पता लाग गए रहन खाना वाना खाए, मैं कहे चली हमहू खाए हुए आई। नहीं भले है, जा उ का कहत ही, ई सो मेथी के साग और रोटी, इहे बने यही, एह जूनी, आ ये खाए लिया, ओका आदित्य के ढाँक दे, वो पढ़ेगा। हाँ। बाबू, मनोज जौना अलगव होइ गएन, खेतवा ओटवा बँटवा लेन, तबो भौजी के ना लियाएन, इतना दिन होइ गया। ओके ना, तू हमरे सामने जिन लेवा करा कह दीन। चाहे लिया आवे, चाहे जा, वहीं रहा, वहू ससुर के नाती। चला ठीक, लेकिन का खात होइहैं, इतना दिन होइ गवा। अरे यार, खाए चाहे चार चूल्हा के आग ही खाए, हमसे का लेना देना है? जौन आदमी ये तरह कह दी, हैं? आखिर हमरे उनका सेवे पाले में कौनो कमी रही का? लेकिन उनहु के तो समझे के चाही। ना समझन, वही कहे अब नाचत हैं ये, नाचे दिखाई थे तो कहे कितना नाचत हैं। ओह दिन तो कहन जा बँटवा ले, तब अइहैं, इतना दिन होइ गया, आएन ना, उहे हम कहे। अबे तू देखत रहा इसे इनका, देखत रहा। अब इनका पता चले ना तिरिया चरित्र का होत है। अबे तक ना इनका समझ में आए रहा है, अब समझ में बराबर आए कि का होत तिरिया चरित्र। शुरुए से बढ़ा देहन चाट चाउमीन टिकिया जौन खवावत अब रहे। का हम घरम केहू के देखत ही कि का लावत है? हम तो देखत रहे हैं। ई हो चला बाटी एक जनी करत यहाँ, बनवत खियावत यहाँ, खाए पिए, हम खाए पिए केहू कबऊ करे है? हम हड्डी तोड़ के जौन आटे कितनी मेहनत कई के सब केहू करे, लेकिन नाही समझ में आए। उहे तो कहा था, इनहु के समझे के चाही। जाए दे, जा तू खाए ले यार, हटावा, दिमाग ना टेंशन में देवा करा। ए प्रताप, ए प्रताप, सुनते नहीं ना आज। समय गिर गया है तो सुनते नहीं ना, ना जौन कहत रहे उहे होत रहन बच्चा। हे प्रताप, हे प्रताप, हियाँ आवा। का बा? खनवा है? खनवा हिसाब से बनत कि खनवा है, बतावत है, का भा? देख ले यार, का रोटी हमको दे दे यार। अरे बा, ओका छोटकऊ खइहैं यार, तीन जने के हिस्सा बनत का? अरे यार, एक्कै रोटी हो दे दे यार। अरे ना खइहैं, पढ़ेगा है यार वो आदित्यवा। का भा, भौजी कहाँ गई? का बताई कहाँ गई? अइहैं ना का? यार अबे आवे कोनो उहे नहीं है, फोन करे त कहत यहाँ जौन अटे हमरे बहिनी के देखुआरी है। अब का करी? तुहूँ रहा, का दिक्कत है? नाही यार, हमका जाए के ना है यार, का बताई? समझ में ना आवत है, का करी? देख लो, हो दे दे का रोटी, भूख लाग गया यार। हम ना जानी, बाबू से कहा, हमसे का मतलब है यार? तू जब बाबू को दिन कर दे है, समझ में आई तोहरे? बाबू वहाँ दुआरे, यहाँ जा बात करा, अबे कुछ ना आया। अरे यार, वहीं बाबू के लगे जा, बहुत दिन जौन जौन बात बोले रहे, वहीं बताओ, बताओ, हमसे बात करिहैं। अरे का उ करिहैं ना, बाबू बहुत बढ़िया मनई है, तू समझिन ना पाया बाबू। जा बात करा बे, कुछ भा ना है, 4-5 दिन बीता। अरे यार, वो दिन देखा जौन जौन बोल दे रहे। गलती मान ले जा। गलती का मान ली, देखे, आज दिन इतना बोल दे है, अब माफ करिहैं, जानता है। ठीक है, हम जाते हैं, ठीक है। बाबू, इनका अलुइयो सींचे ला भा, सींचत ना आया। अलुइया गहुआ। बँटवात लेहेन ना? हाँ, बँटवात लेबे भाई। हाँ, तो बँटवा लेहेन, यहाँ ओका कुछ करे के जिन कहा ना। बोए तो ओका हम कैसे मेहनत कइके बोए, जोताए, बोआए, सब कुछ कीन। अब ओका सींचे क्या? कुछ न करी। बाबू। बाबू। ए बाबू। का बा रे? अब का बाकी रह गया बे? और कुछ बाँटे का है का? नाही बाबू, यूं तो। नाही, कुछ और बचा हो तो उहो बतावा, उहो दइ दी, तोहसे हम फुर्सत पाइ जाई एकदम से। बाबू, खाना है? का भा, कहा तो अलग होइ जाब, तो कहे हाँ अलग होइ जाबे ना जब तक, तब तक आउब ना। हैं? आज 5-6 दिन तो होइ गवा। बाबू, जौन अटे, का बताई, वो जौन कहत गए, वो करत गए, अब का बताई, बहुत बड़ी गलती हुई है। करा और करा, अगवा अबे और कुछ बतइहैं, सब करा तू। अब ना बतावत यहाँ का करइ के है? नाही, जौन अटे, वो थोड़ा 5-6 दिन में आई गया लाइन पे। बाबू, खाना है तो भूख लगी है। जैसे जैसे उ इनका नचाइस अंगुरी पे, वैसे वैसे नाचेन है। अपने दिमाग से ना सोचेन कि आगे का होए। इतना दिन इनका हम से पाले, ओकर सुधि इनका ना रही। साल 2 साल से उ आइ गे, सारा कुछ उहे होइ गे। ओकरे दिमाग से चलता है ना। बाबू, जाए दा, गलती हुई है हमसे, बहुत बड़ी गलती हुई है, अब ना होए कभो। बाबू, कान पकड़ दे, अब कभो गलती न होए, जान ला। उनके कहे हम चल गए, जान ला, अपने पैर पे कुल्हाड़ी मार ले है। जा दा बाबू, जानता है। बाबू, ए बाबू। लेकिन कल को फिर उहे करे लगिहैं, एक बात, फिर उहे ड्रामा, फिर उहे किच किच। अब गलती न होए। यार, हम कैसे मान लेई कि फिर न गलती करिहैं? बाबू, अब कहा थी, जौन तू कहबे हम उहे करब, ओकरे अलावा कुछ न करब। यहाँ ले कान पकड़ दे, हम गलती न होए, पैर पकड़ते ही बाबू। बिहान तू फिर उ पेंच भर दे कि नाही, अलग रहबे तबे रहब। नाही बाबू, अब गलती ना होए, अब उनके कहे हमका चलाइन के ना है ना। एक बात हमार कान खोल के सुन लेहा, मेहरारू वही ठीक आ, हम ई ना कहत है खाए, पहिरे, शौक सिंगार सब करें, लेकिन अगर खोपड़ी बैठाया तो जिंदगी भर रोबिया एका जान लेहा, ओमा केहू कुछ कह न पाए। बाबू, यह 4-5 दिन में हम अपने सारी जिंदगी सुख भोग लेहे। सुख कि दुख यार? अरे, उहै दुख भोग लेहे हम बाबू। और देख लिया, मजा लइ लिया ना, बहुत उड़त रहा ना। बाबू, केहू कहे में चलत रहे, ना जानत रहे इतना दिन देखे के मिले हमका, लेकिन इतना जानी थे, बाप माई सब कुछ है। बाबू हो, हमका अलग जिन करा, हमका मिले कैला बस अपने। उनका जो ना देख लीन जाए, लाए ले, उनका सुधारा तू, हम ना जानी तो बाबू। हम ना सुधारब उधारब, हम जौन कहा पहले न बता देते हैं। वो सब काम ना होए। तू आपन अपने हिसाब से उनका देखा। नहीं बाबू, अब हम देख ले इतना दिन में हम। और एक चीज ध्यान दे, अबकी आउ जाए, उनका चाउमीन, टिकिया, बर्गर, पिज्जा जिन खवाया, देखा फिर से खवावत गया जब मंगाई तो चढ़ जावे। अरे नाही जान रहे बाबू, इतना निकल नहीं है वो। अरे भाई, हम खवावे पियावे का आज तक मना कीन कबो, तू का लावत है, का ना, जब मांग्या पैसा तब दे दीन है, हैं? तो वह उतना हिसाब किताब रखा है ताकि भैया सब दिन चल सके। बाबू, अब जौन तू कहब्या, जब कहब्या तबे नैहरे जइहें, जब कहब्या, जौन कहब्या उहे होए बाबू। अब अपने मन से हम कुछ न कह पाउब बाबू, जान ले। कहो उनके इतनी हिम्मत कि हम घरे में ना आए ना झगड़ा कहीं तो तू लइया लप्प से पहुँचाए आया नैहरे। बाबू, हमरो तई दिमाग जौन आउट होइए रहन, रात भर झगड़ा करी ही उस दिन, कोसी ही हमको पहुँचाए आए। एक आखर इहो सोचे, एक तरह इहो सोचे होता तू कि रहाई दे, रुक जा, बाबू आई जाए तो जौन कहिया अपन जाऊ। पूछ ले के रहा एकदम। अब बाबू जौन अटे रहे ना, हम चला गए, वो का करी बाबू, कपारे में एकदम चढ़ के रही, हम कहे पहुँचाइन दी तब ठीक है। चढ़ाए तुहिन रहा है। उतारब हम। फोन करा उनका। आ जाए बाबू, हम फोन करके उनका देखा भाई, आपके सामने हम फोन करे चलते ही। अब करा चाहे जिन करा, जौन मन कहे करा, का करे के है। अब बाटे आप दोनों जने समझ लिया, हमका का, हमारा कई दिन का का बा। हेलो। हम का बाबू, बाबू तई बात कर लिया। हाँ। हमका जिन बतलावा, हम जौन कहा साहब, हम फालतू आपन बतला दिमाग नहीं, तू आपन बतला। का बाबू, तू ई का बतावा? हम कुछ ना जानित। इने मतलब का? तोका हियाँ रहै के होए तो चली आओ, ना तो उही ठाँ सारी जिंदगी सर जाबू, तोका बता देते ही हम। हम एका जिम्मेदार ना ले, तोरे बहिनी के का पड़ा है, का सब हम ना जानित, ठीक है? अपनो घर देखा, तोहरे कहे हम कितना कितना बात सुना गई घरे मा। हम ना जाई, तू चली आओ बस, अपने भैया कह दे पहुँचा दें। आज का आज? हाँ, ते रात नहीं ना, आज का आज, बस। हाँ, ठीक है, आवा, जल्दी से पहुँचाओ बस, हम ना जानी। तोहरे कहे में हम अबे उल्टा सीधा। हड़कावत यहाँ इनका है तो। कुछ ना, अब आवे दे, देखत रह, सुधार दी थे, अबकी कैसे सुधारा जात है। अबे तो मैं सिधाइन देखे हैं, हमार टेढ़ाई। यह चीज ये पहले कहे होते। पहले कहे होतन त ई सब कराइन के ना होत। बाबू, लेकिन आज हमार आँख खुल गया, आज 4-5 दिन जान लिया। बहुत कुछ खुले, अबे तो आँखिन खुली है तो। अबे तो आँखिन खुली। समझे? बाबू, बहुत तेज लागी है, एक हाथ रोटी। यही बिना त ना कहा तहाँ, ए, खनवा खाए लें, फिर ड्रामा करें। नाही यार भैया, तू तो यार हमेशा उहे बात है, हमार आँख खुल गई है, तोका बता दे ही एकदम से अब। हाँ बाबू, अब गलती कभो न हो, जान ले, चाहे का या पैर छुअत ही, कभो गलती। जा अच्छा, जौन होए, आधा खाए लेहा, आधा धई देहा ओका आदितवा का, वही पढ़ के आए त खाए, जब तोहार कौनो उहे नान त हम तीन जने खाना बनाए रहे हैं। ठीक है बाबू। जा, लेकिन ध्यान रख लेहा, अब जौन टा अगर कौनो बात सुनान या कौनो बात भय, सारा जिम्मेदार तू होबे का बताए देत है। ठीक है बाबू, ठीक है। हाँ। चलिए जा। बाबू, जाई पनिये देखी कहिया ना आई गए। देख लिया यार, कहे न इहो दबावा, इहो पिराए, इहो दबावा, इहो पिराए। हैं? उनका का करे के है? वो तो हुआँ बैठी नहीं है। ये तो आपन औलाद हन। एक मारे जौन टे सोचे के पड़त है। चलो, जा देख लिया, पनिया देख लिया।